भैया मिस्त्री। हाँ भैया। इस सड़क पे 20 फीट चौड़ा करा। अच्छा। और एक ऐती 25 फीट लंबा करा, 20 बाई 25 का मायका बने दिया कॉलोनी। नापित बताई। हाँ, नापा। सीधा कर भैया, सीधा कर। ए, सही से लगावा हो फीता। लग जाए, ईंटा हुआ रख। क्या ऐसा क्या भैया, निशान लगाए? सिधानन पर रख्या। अब एक ईंटा हियाँ लेके आओ। हियाँ रखा है, ठीक। रखा ईंटा। अब चला, ऐसे नापा 25 फीट। ए, लग जाए के। आओ पीछे जाओ, पीछे। निशान। प्रधान जी, आपके बीपी थमत नाहीं ना, बढ़त चली जाती है बीपी, बीपी बढ़त चली जाती है। गाना बेटवा, गाना। हाँ बाबू, ई का भा? बीपी बहुत हाई होत। ई कैसे हो? 20,000 रुपया दे। है, बीपी से नापे के 20,000 रुपया? 20,000 दे। बीपी इनके थमत नाहीं ना, बढ़त चली जाती है बीपी। कितना है हो? अरे यार, ये तो बहुत है। 20,000 है? हाँ बाबू। अब आराम होता है, डाउन होती है बीपी। नॉर्मल हो जाए। हाँ, नॉर्मल होती है धीरे धीरे। हो गए? हाँ, नॉर्मल होइ गए। ये कैसे हो? कॉलोनी के पहले किस्त आए रही ना बेटवा? हाँ बाबू। हाँ, तो बिना 20,000 कमीशन मिले ना, बीपी हाई न होती। ले निकाला भैया। अब ठीक है। कहो बाबू, घरों में कमीशन ले लागे, मतलब अपने बेटवों से? मर जैसा यार बेटवा, न ली तो बीमारी मर जाई। अली तो धन हो बाबू। अच्छा, चलो, किसी के अपना हमारे बेटवा चली। बनवाओ, बनवाओ, बनवाओ। अब तो फिर देखो। और का? अब 20,000 दे जाओ ना, इसलिए ले ली। अरे, रह जा। हमारे अब ना है ना, जा। बनवाओ, बनवाओ, बिंदास बनवाओ।